बड़ी दुर्लभ स्थिति है ये भइया, कहिहैं तुही हमार देवता हुओ, लेकिन मजाल है कि केहू और पूज लिए, तहलका मचाए दीहैं, तहलका। तू हियाँ खड़ा हो? ई का, काहे बैठ गयो? ई का, अब काहे सोए गयो? धन्य है उ महारानी, तुहैं पाई के हम धन्य होई गयन। कहूँ खड़ा रहो तो कहत हिउ काहे खड़ा हयो, और बैठा रहो तो कहत हिउ बैठा हयो, और सोई जाओ तो कहत हिउ काहे सोवा हयो। कहूँ नवा कपड़ा पहिर लियो तो कहबो का बात है, ऐसा ही तो बहुत चमकत हो, और पुरान पहिर लियो तो कहबो फटिचरवन घत घूमत हो, नाक कटाए हयो। और हंसो तो कहबो काव खीस बघारत हो, काव पाई गयो है। और शांत बैठा रहो तो कहबो काव माहुर यस खाए बैठा हो। कौनो मेरवा में छुट्टी नाई है। वही डिहवा ता एक जने तोहरही घत है बेचारू मिर्चायस, दिन भर गोहूँ काटत है, घरे नाई अउते। एक ठो मेहररुओ तो है तुही घत, उ गूंग ही बेचारी, बोली नाई पावत ही। और तू ढेर ना बोला, ना इज्जतिया उतार के खूंटी पे टांग दियब। तोहरे मारा बचाव है तनिको। हम तुहसे शादी किहन बर्बाद होई गयन। तो हम ही कहाँ आबाद होई गयन? कौनो से शादी बियाह किहे होइत, ऊंचा कारोबार रहत तो आज हम्मे यह गोहूँ न काटे के परत। हमरो पहिले ऊंचा कारोबार रहा, उहे देख के दादा तोहरे किहिन रहा। तू का करत रहे हो? हिमालय पर्वत पर बकरी चरावत रहन। तू हमरे में एक्को कोना नहीं लगबो। शादी के पहिले हमहू बहुत अमीर रहन। अब? अब गरीब, और गरीब के साथे साथे कर्जदार भी। अच्छा, हमरे आए से तू गरीब होई गयो? आए से नाई, खाए से हम गरीब होई गयन। अगर तुहरे एतनो बूत नाई रहा, तो सदिया के पहिलवे मना कई देते हो। अरे तो अगुआवा जवन रहा, हम्मे लागत है ससुरा उ कुछ घूस खाए रहा। उ कहे कि यस तोहरे गौवा में केहू नाई होई। तो सही तो कहत रहा। हाँ, कहे तो, लेकिन हम समझ नाई पायन। उ कहे कि यस तोहरे गौवा में केहू नाई होई, तो हम जानी कि अच्छाई में कहत है, लेकिन उ उल्टा कहत रहा कि इतना बुरा केहू नाई होई, और हम उल्टा समझ गयन। और हाँ हाँ भर दिहन, गलती वहू के नाई रहा। कुछ नहीं, चलो तू गेहूं काटो बस। गेहूं कट चुका है। हम पुरबहक नाई, आपन बात करी थे। तो हमहू अपने बात करी थे यार। हम्मे यकीन नाई है तोहरे बात पे। अरे यार, कंपाइन वाला आए रहा, राम बुझावन के काटत रहा, हमहू धौंकुआए दिहन। होई गए सत्यानाश, हम मिट गयन, बर्बाद होई गयन, उछिंद होई गयन। का भय, अब का भय? खाली गोहूँ मिला भुसवा, का होई रे दादा? हम तो कही तू गोहूँ पिसान खात हिउ, भूसा कहियस खाए लागिउ। अरे भुसवा चौवई खाते तोहार मतिया मारा है। वन्हन के चिंता छोड़ो, भूसा बनावे वाला मशीन आए रहा, 10 कुंटल बनवाए के डंप कराए दिहन है। बहुत नीक किहो झिनकुक बप्पा, हम तुहे जानत नाई रहन तू इतना खराब है यार। अरे नाही, इतना नीक है तू। हाँ, मारू भी जात रहिउ संझा सवेरे ले कर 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 नाधे रहत रहिउ। यतनी सुविधा है, ओकर लाभ उठावो। पैसा तो बहुत लाग होई झिनकुक बप्पा। यकीन नाई करबू झिनकुक अम्मा, छह सात आठ खाता है हमार, खाली पैसा कौनो में नाई है। तो गोहुआ के कटाई कैसे दिहो, भुसवा बनवाई कैसे दिहो? भेज दिहन ऑनलाइन, गूगल पे और फोन पे। खतवा में पैसा नाई रहा तब कैसे गए? अरे वका कुल तू छोड़ो यार, हम भेज दिहन, गए कि नाई गए वही जाने, उनके काम जाने। पंडित बियाह करावे के साथी है कि जे मरे के? ऐसा ही तो वही लोगन के इतना पैसा आवत है धका धक ना, एक आध मनई नहियो दिहे तो चल जाई यार। बनवारी भइया, जवन बनियवा क गोहुआ तौलायो रहा, कहिस आइ के पैसवा लइ जाए। अरे, अरे, ई सार कैसे जान गए हो? ई काव सुनित है हम? अरे, कुछो नाहीं, झिनकुक अम्मा, उ जवन गोहुआ नाहीं बेचू रहा पिछले महीनवा, तो वही मही के कुछ पैसा बचा रहा, तो वह कहत रहे आइ के लइ जाओ। नाही भौजी, नवा गोहूँ बेचिन है। हम पूछन रहा, हम कहन कि उनके तो अबहीं गोहुए नाई कटा है, तो कहिस कि कंपाइन से कटवाइन है या भइया, 8000 पुरान बाकी रहे, उहो लाई के गोहूँ दिहिन है ओकरे बदला मा, और 250 अबहीं और उनके बढ़त है, ओका कहि दिहो आए के लइ जाए। रोज हमसे समोसा खात रहो बड़के बप्पा, आज तुहें खवावे के परी। तोन्हन दूनो मिलन का देखे के बाद हम्मे पूरा यकीन होइ गए है कि सुकवा सनिचर कैसे होवत होइहैं। बिल्कुल तोरे दूनो मिलनघत होत होइहैं, वहमे दुइ राय नाई है। और तू निरहुक पूत, सबके महकी गोहूँ चोरावत रहेउ, तब हमहू खवावत रहेउ। तो तुहू तो चोरिये किहेउ है। कवन जीएसटी, इनकम टैक्स और आईटीआर भरेउ है कि तोहार नंबर 1 है? तुहू तो खेते में कंपाइन से कटायो, चौराहा पहुँचाए दिहो, घर वाले जनते नाई हैं। देखो, देखो, यतना ही बड़ा है और जवाब दियत है। तू ही वैसे हो, तू कमवे वैसे कहे वाला करत हो। अरे यार, खेती का पैसा खेती में लग गया तो क्या बुराई है? काहे नाई बुराई है? खेते महकी घरे नाई लायो, खेतवे महकी बेच दिहो, अशुभ होई गए, ई बुराई है? ओकरे बाद भौजी से झूठ बोलत हो, ई बुराई है? पता नहीं क्यों मैं तुम्हें देखता हूँ तो मेरा खून खौलने लगता है। हीमोग्लोबिन के कमी होई। हीमोग्लोबिन के नाई, कमी है तो सिर्फ जूता के। जूता कौनो खाए वाली चीज हुए? जूता खाबो नुकसान करी। साइंस नाई पढ़े हो का बनवारी भैया? पढ़ा तो नाई, लेकिन कढ़ा बहुत ज्यादा हई हम। जूता खाए खातिर नाही, तोहार इतिहास और भूगोल बिगाड़े खातिर मांगित हई। अगर तोहरे हड्डी में कैल्शियम भरा है ना, तो हमरे पानी नाई भरा है। हम देखही में खाली सीधा साधा देखाए परित है। सीधा साधा? अउ उहो तू? मुँह देखो जैसे गोबरे के छुअत। भैंस देख लिए तो खूंटा तूर के भाग जाए। अरे यार, शकल सूरत बनावट के आचरण से का लेना देना? कहित तो है, अगर 10 मनई मा केहू पू बोलावे, लेकिन सबके शक्का तोहरे ही ऊपर जाई। तोहार शकलिए ऐसे है। अब इहै कुल रहि गए है। सही बात बनवारी बोलत है खर्रा, चाहे केउ मारो गोली और चाहे मारो छर्रा। बड़के बप्पा, हम समोसा खाबे। तुहे खवाइब, आज समोसा तुहे जरूर खवाइब हम, लेकिन वहमा जुलाब के गोली मिलाए के। काव कहेव? अदरक के चटनी खाए हो? अदरक हम्मे पसंदे नाई है तो खाब काव? ठीक है, चल। तू यहाँ से कहूँ हिलेव न, तू चलो घरे। अरे महारानी, हिलब डोलब नाई तो चलब कैसे? अच्छा ठीक है, चलो चाहे जैसे चलो। साला जिंदगी झंड है फिर भी घमंड है। हेलो। ई बप्पा केसे बतुआत है? एक बात जानिव कि नाई, हमार बर्थडे आवे वाला है। काव कहियो? तब तो केक कटबे, केक नाई नस कटबे। मने इहो कौनो पूछे वाली बात हुए कि तब तो केक कटबो? अरे बर्थडे पे केकवे तो कटत है। अभी कवन बात हुए, तोहार याद आवत है तो का करित है? तोहरे ही शकल के एक ठो बकरी खरीद लायन है, वही का देख लिया करित है, और का करित है? काव कहियो, संझा के मिले अइबू? खीर लइ आई कि हलवा लइ आई? काहे, तोहरे घर मा दुई कटोरी नाई है का? किए हुए, केसे बतुआत हऊ? अरे, हम तो कही दखिनहिया आइ गए, वकरे आवाज में ते बोल लियत ही, हमार तो सिट्टी पिट्टी गुम होइ गए रहा। बाप रे बाप, कहूँ ऊ सही में होत तो हमार कवन हाल होत। अब 50 रुपया दियो तो बात यहीं दबाई दी, नाहीं तो मामला कोर्ट में पहुँचाई। कवन कोर्ट और कवन कचहरी बे? ठीक है, बनो अनजान हम्मे का। अरे, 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 सुन ले भैया हे, अरे समझ गए न बाबू। हले भैया, ले ले 50 तब जा। हाँ, नाई तो संझा के खानो पानी दुश्वार होइ जाई। हाँ, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो आप सब। वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। जे चैनल पे नया हो, गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लेव। ऐसे ही मस्त कार्टून वीडियो आप सबका मिला करी। अब मिला जाई अगले वीडियो में। आप सभी लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।